यहीं बैठ के नाटक नौटंकी करो और खेतवा महिया मजूर लाग हैं, उन्हन चाहे काटे और चाहे बैठा रहे, तोहरे सबसे कौनो मतलब है नहीं। अरे बताओ मने, इतना उमर हुए के बावजूद हम खाना बनाई बाटे कि तोहरे सब खेतवा के देखभाल कर सको, लेकिन उहो नहीं करे लायक हो, इतना कायर होइ गा हो। अरे अम्मा, सुबह में 5 बजे बिस्तरवा पर से उठन है, सीधे हंसियवा लइके खेतवे महिया गयन बाटे। और 8 बजे अब आइत बा चाय पानी पिए, तो हमें कवन बगद कई दिहन बाटे हम, कि भूखे पियासा थोड़ी मरी खेतवा में। अरे हमरे भैया, हम एका नाई कहित बा कि तू भूखा पियासा खेतवा महिया मरो, लेकिन जवन मजूरवे लाग है खेतवा में, उनके देखभाल तो करे के चाही कि कमवा कस करत हैं, कस नाई करत हैं। अब तोहरे दुनो जने भाग के चले आओ खेते मा से, वहन बैठा हुआ चाहे लेटा हुआ चाहे सोवा हुआ चाहे काटत हुआ, के देखे जात बा? अरे अम्मा, तू निश्चिंत रहा एका लइके। वही लोग के पहिले धमकी दे दिए बाटी, अगर हमार धनवा ठीक से ना कटा, अगर लापरवाही किहो, तो जाने रहो, जैसे बैठ बैठ के सोए सोए के हमार धनवा कटबो हमरे ना रहे पे ना, तो वैसे हमहू जब पैसा दिए के होई, तो बैठ बैठ के सोए सोए के हमहू दिए पैसा, तब ना कहो कि मोटका बहिनी काहे ऐसा करती हो। अरे भौजी नहीं कहे, चाहे बैठ के दियो, चाहे सोए के दियो, देबू पैसा है ना। अरे अम्मा, टेंशन ना लियो, निश्चिंत रहो। जवन जवन मजूर पकड़ के लइके आए बाटी अबकी खेते महिया ना, ओनन आपन खेत समझ के काम करिहैं, आपन खेत समझ के हियाँ। जान पायो है, खेते में तनिको, तनिको भर लापरवाही नाई करिहैं, मस्ती नाई करिहैं, खाली खल धान काटे फोकस करिहैं। तोहरे सबके लीला ना अपरंपार बाटे। एकर मतलब खेते महिया नाई जाबो देखे, मजूर लगाए के चला आहो, तो ई नाई बात होत है कि खेतवा में जाबे ना करो। अरे तोहरे ही सब पता नाई कान का हाथे गोड़े में हरदी लगाए घूमत हो। नाई हमरे सबके जमाना महिया ना एक मजूर नाई खेते महिया जात रहे, पूरा धान हमरे ही सब काट डारा जात रहा, लेकिन तोहरे लोग का ना तो करिया झुकी और ना तो कुछ। अरे अम्मा, चिल्ला ना, चिल्ला ना तैं। लाओ दे, खनवा होई गए हुआ तो दू रोटी खाई ली, ओकरे बाद जाई हम खेतवे महिया। ठीक बाटे, भूख लाग रही, न ते चला आए रहन। ओ मोटिका, तू का बनावे बिगाड़े आए बाटू? ना तो तू गोबर पानी के पाओ भैंसिन के, ना कोयर पानी के पाओ, ना खाना बनाए पाओ, ना खेत बाड़ी देख पाओ, ना मजूरन के देख पाओ। तू काय का पैबू बच्ची? काय का पैबू? तू हमें यह बताई दियो तो वही लागे हम तुम्हें वका बताई दी कि खाली खाल तू यह करियो। अरे अम्मा, ई जतना कुल तू कही बाटे ना, ई कुलिये मोटिका कइ लियत रही, लेकिन का बताई, हमरे खवाई पे ही हमार शरीरिया ऐसन मेर लंबा चौड़ा बाढ़ा, ऐसन मेर लंबा चौड़ा बाढ़ा कि का बताई, कुल वरियन से हम हाथ धोए के बैठ गए एकदम से। अब हमें खाली खाल सोए का मन कहत, हम सोए पाइब अम्मा, हमें सोए दियो बस। अरे तो तहार जिनगिया सोए के पार होई? आए बताओ तो हम्मे तू, सोए के तहार जिनगिया पार होई? जिनगी भर तोहे ना के कई के खवाई नाई। आजकल के जुग जमाना बहुत खराब चलत बाटे। भाई भौजाई आपन नाई रहत, बांट साट के अलगे कई लेत है और तू सोए सोए के आपन जिनगी बिताई लेबू। अरे कुछ कई लियो, कुछ कई लियो, ठीक बा? नाई जब तक जीत बाटी ना तब तक सुकून से जी लियो। जौने दिन परलोक सुधार गया ना, वही दिन समझ लियो कि एकदम से तहार रौना गौना चालू हो जाई। अरे अम्मा, रहै दे, अब ना डांट, अब ना डांट जादे ना, ये दब्बा मोटकी रोवे लागी, जान पायो है। लाओ दियो, अच्छा खानवा दे दियो खाई, और हम जाइत बा खेते महिया। लाओ दियो खाई, भूख बहुत जोर के लागे है। चुप्पे मार चला जाओ खेतवा में, हमरे और गुस्सा ना लगवाओ। अब एका जाने रखे रहो, खाना पीना वही नाई भय बाटे। अब खाना हो जाए तो हम खेते में लेके चली आइब, वहीं खाई लियो। और अब अगर जो खेतवा में आए के दिखाई पड़ो घरा ना, तो फिर जाने रहो तुही। अरे अम्मा, केउ अपने बेटवा का यह मेर कहत है? मने बताओ, हमरे भूख इतना कस के लाग बाटे कि तुमसे का बताई। सबेरवा 5 बजे खेते में चले गएन बाटे और वहीं तक के चाय तक नहीं पियन बाटे, लेकिन तोहे नहीं देखात है ई चीजिया। तोहे धनवे खाली देखात बाटे, खेतवा महिया मजूरवे लागे हुए देखात बाटे, बेटउआ भूखा है, ओका नहीं देखात बा। अरे भैया, खेतवा महिया सात-सात, आठ-आठ मजूर लाग बाटे, समझो, 2500, 3000 रुपया रोज कहिया मजूरी जात बाटे। अब उन्हन मजूरवा सही से नाई कटी है खेतवा में धनवा, तो बताओ, हमरे पानी सरकी? आग लाग बा, आग आए के तू हियां बैठा हो, तोहे देखे भाले वाला केहू नाई बाटे। अरे खनवा बनाई बा, वही बनाई नाई भई बाटी, और तैसे आए के तू खाना मांगत हो। जाओ, चला जाओ खेतवा में, अब्बे खनवा लेके हम आई, तो ओकरे बाद खाई लिहो। ए कलुआ के बप्पा, अम्मा सही कहत बाटी हो, पैसवा बड़ा मेहनत से आवत है। ऐसे फ्री में मजूरवे पैसवा लेके चला गई है फ्री में, तो बड़ा तकलीफ होई, बड़ा दुख होई। जाओ, जाओ, देखते हो तनी सा खेतवा महिया, मजूरवे सही से कमवा करत है कि नाई करत बाटे। आ खनवा होई गई अब्बे तो हम ही लेके चली आई बाटे, काहे ना परेशान होत हो इतना? जाओ, जाओ, चला जाओ। अरे हाँ, हाँ, तू तो कहबे करबू कि चला जाओ खेतवा हियाँ। भूख के मारा हियाँ हमार परान जात बाटे, 56 चूहा पेटवा में दौड़त बाटे कि कौनी ओर से खाना आवे। अपना खाए खाए के हियाँ शरीरिया इतना लंबा चौड़ा बनाई ले बाटू कि हफ्ता भर ना खाई तो भूख ना लागे वाला बाटे तोहरे। लेकिन तो हम्मे तू देखत बाटू कि कौन मेर हमार शरीर होई गे बाटे, बांस के निहाई तो सुखाए के एकदम से लकड़ी होई गे बाटी हम, लेकिन तबो तोहरे सबके नाई देखात है। अरे तरस करो थोड़े का हमरे ऊपरा कि कुछ खाई पी ली, ओकरे बाद जाई खेतवा में। अरे ए कलुआ के बप्पा, देखो आज के बाद ये हमें खाए पिए के ना निहारियो, ठीक बाटे? अरे कितना खाई थे हो, तुमसे कमे खाई थे, जानत हो? देखो भाई, अब तोहरे दू जने ना आपस में ना लड़ो, जान पायो हो? वैसे हमार दिमाग बहुते खराब बाटे, गुस्सा बहुते लाग है। जितने गर्मी में बैठ के खाना बनाई बाटे ना, उतने शरीरिया हमार गरम होत बाटे, उतने कपार गरम होत बाटे। अब भाई ई गुस्सा ना केहू ना केहू पे उतरी जाई, और जब उतरी तो उनके लिए बड़ा मुसीबत आई जाई। नहीं तो ऐसे बढ़िया है, यह कि चला जाओ खेतवा में भाग के दुई के दोनों जने। हाँ, हाँ भैया, ठीक बा, ठीक बा, जाओ। अब बा का थोड़ी हम पल्लियो भेजवा देबे कि तान वान लियो, सीत उत गिरे तो कहूँ कोनो दिक्कत ना हो रात बिरात में हियाँ। अरे वाह अम्मा वाह, त केतना निर्दयी होइ गे बाटे। तोका ई अपने बेटउआ का भूख नाई देखात है, अपने बेटउआ का दुख तकलीफ नाई देखात बाटे। का बतावे, ए भगवान, ए प्रभु, हमें उठाए लियो, ए प्रेमानंदी, हमें उठाए लियो। हम ये दुनिया से ना अब बहुत परेशान हो चुका ही, नाई रहा चाहित है। चलो तो ठीक बा, जाइत बा हम खेते महिया, भूख तो बहुत जोर के लाग बा, लेकिन का बताई, जब किस्मतिये हमार खराब है, हमरे किस्मतिये में लिखा है भूखा रहब, तो रहे के पड़ी भैया। चलो, चलो खेते में। अरे बूढ़ा, दे दिए होते, दो रोटी खाए लिए होते, तो कौनो बगत रहते? आए रे घरे इतना देर बैठा रहे, दोनों जनी बाता कहानी किहो बाटे, इतना देर में तो खाना खाए लिए होते और खाना खाए के चला गए होते, लेकिन तुहें के कहे, के कहे तुहें कुछ? का हो, कैसे खियावत हो पुलकिया? हाँ, कुछ बतइबो भाव आव? अरे भैया, 10 के चार पानी पूरी खवाइत है। आओ, आओ, दुनकवा लियो, खाई लियो, आओ। अरे का हो, सोना बेचत हो का? इतना महंगाई? अरे अटवा सान के फुलकिया बनाए हो और 10 रुपया मर्दे तू चार फुलकी खवावत हो, यह मेर आग लगाए हो एकदम से ना, इतना महंगाई नाई चलत बा। अरे ये भैया, खाली खाल ना अटवे नाई लागत है। अटवा साने के बाद ओहमे माल मटेरियल डाले के पड़त है, ओकरे बाद गैस का खर्चा होत है, तेल डाल के फुलकिया छाने का पड़त है, ओकरे बाद ये आलू लागत है, मसाला बनाओ, पानी बनाओ, काव काव करे का पड़त है। अगर इतना मुनाफा है ना, तो आओ हमरे जगहिया तू खड़ा हो जाओ और तोहरे जगहिया हम खड़ा हो जाइत बाटे। इतना ही तुम्हें मुनाफा लागत है, काव बतावे, चार पैसा सुकून से ना यार, तोहरे जैसन आदमी लोग हमें कमाए नाई देतिन। सारे कहिया एकदम दिमाग खराब होइ गया बाटे। मने बताओ, भूख इतना कसके लाग रहा और गयन घरे खाना खाए, खाना नाई मिला। जाओ खेते महिया, अब चलित बा खेते में बैठब, का करबे? वो धान सुरुक सुरुक खाब। अरे का बा बनवारी भैया, का यस भुनभुनान जात बाट्यो? का भवा, का बात बाटे? कुछ बताओ, कौनो दुख तकलीफ है, कौनो परेशानी है का? अरे भैया, तुमसे का बताई अब हम, 5 बजे खेते महिया अपने चला गए ना धान काटे, और 8 बजे भर धान काटेन है, चाहो तक नाई पिए रहन। अब भूख लाग यार, तो गए हम घरे खाना खाए, माई हमरे जौन मेर भगाई दी डांट के कि का बताई, कहीं मजूर लाग हैं खेतवा महिया, जाए खेतवा में देखो कि हियाँ आए के बैठा हो घरा। अच्छा, ऐसन बोली का काकी? तो काकी ठीक है बोली, हमें गलत का बोली बाटे? मने खेतवा में मजूर लाग है मर्दे, और तू जाए घरा बैठत हो, मजूरवा काटत हैं, काव करत हैं, काव नाई करत हैं, के देखे जात बाटे? सही है कही हुआ। अरे तुहू मर्दे, तुहू नहीं खानी बाट्यो, तुहू नहीं खानी हो। हम तो कहेन हमरी तरफ से केहू तो बोली, लेकिन यार दोस्त सब एकदम सनाई हमरे खिलाफ होइ गए हैं। अरे ये भैया बनवारी, टेंशन ना लियो हो, टेंशन ना लियो। आओ, आओ, हम फुलकी पानी खवाई दीत है, जितना तोहरे भूख लागे उतना खाई लियो मर्दे सानी, तुहें केहू रोके ठोके नाई जाई हियाँ। आओ। देखो, देखो, ई एक ठो मर्दा तैयार है हमरे खातिर। ये का कहा था हमार दोस्त और ई हुआ हमार दोस्त। तोहरे सबके खानी नहीं कि हमरे खिलाफ है बोलो हमेशा। अरे भूख लाग बा तब गए रहन घरा, वैसे नहीं गए रहन। अरे ए बनवारी, ए ओकरे खियाँ फुलकिया खाबो तो बिकाई जाबो, लुट जाबो, ठीक बाटे? 10 रुपया के चार फुलकी देत बाटे, कम से कम 50 फुलकी खाबो। अब्बे जब होई पैसवा 500-700 रुपया ना, तो कहाँ से लाई के देबो, कहाँ से निकरबो पैसवा, ये का बताओ? अरे भैया बनवारी, जरा सा बताओ तू इन्हें, जितना चक्कर हमरे खियाँ फुलकी खाए हो तू, चाहे 100 फुलकी खाओ, चाहे 200 खाओ, चाहे 50 खाओ, चाहे 20 खाओ, एक्को रुपया आज तक के तुमसे मांगे हैं हम? नाई मांगे ना, तो तनी सा बताओ इन्हें हमरे तोहरे दोस्ती के बारे में हियाँ। अरे छोड़ो दोस्त, तुहू जवन बात करता हो, अब बंदर का जाने अदरक के स्वाद। अरे ए भैया, ए वही तहार दोस्त हुए ना, तो चाहे तू चार ठो खवाओ, चाहे 40 ठो खवाओ, हमें का लिए दिए के बाटे? अरे काहे, काहे एका नाई कहते हो तू हो कि आग लाग गए तोहरे पूरे देहिया भरे महिया, ई बतिया सुन के कि हम ये फ्री में खवाई हैं फुलकिया? अरे हमरे का आग लागी हो, हमरे का आग लागी, जाओ खाओ तू। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।